हाँ। ठीक है। गनवा सुनावा यार। अरे यार, अबहीं तू हम सुने यार, बहुत अच्छा कौनो गाना सुनावत रहा। और का? कौन गाना रहा? कौन गाना रहा? तोका सुनाई? हाँ, सुनावा। हंसबे त ना? नहीं, कदाप नहीं हंसब। हंसे जिन बिल्कुल। हाँ। जिस दिन भुला दूंगा तेरा प्यार दिल से। दिल से? और क्या? अच्छा। हाँ। जिस दिन भुला दूंगा, आगे? तेरा प्यार दिल से। और? और का? गनवा गावत है कि गनवा के माई बहिन करता है? और कबो गाए रहा गाना? हुआँ गाए रहे। कहाँ? स्टेडियम में। कौने स्टेडियम में? ए, इलाहाबाद। ओकर के जहाँ जो सब झाड़े करे जात हैं। हाँ, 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 हाँ। उहीं के गवैया जना अच्छा, यार, तू। यार, हमका मोबाइल दे दे। ये मोबाइल हुआ? लावा देखी, हमरे पास तो बहुत कहाँ का है। हाँ। लावा। कबरिया तो ठीक लागत ये है। का बजाए के देखत हो का? मान लिया कुछ एमा कबाड़ भरे हुआ तो? नहीं यार, कबाड़ ना, एकदम नवा मोबाइल आवे, 16,500 के खरीदे रहे। देब्या कितने का? 15,000 के। का हो? देखा, ई 100-200 लाहे का है कि नहीं? हाँ, दे दिया 50 अरे यार, 100-200 अरे रुपया लग गया, और कबो मोबाइल खरीदे यार? का है यहाँ भाई, ओकर देखा अरे यार, कबो मोबाइल और खरीदे यार, 100-200 अरे देखा तो दिया, हमें का खासियत है, देखा। खासियत है, मैं नेट चलात है। 20,000 दे हमें का। लावा देखी। लावा, 20,000 दे। पहले देखी तो। देख लिया। इसे 20,000 ले आए हैं, 20,000 में होता। हाँ। पूछ ले मलकिन। कब लेहे रहा? मलकिन से पूछे। हाँ? कब लेहे रहा? 10 दिन पहले। एका? हाँ। बेचा था? हाँ। कितने का है? 15,000 का है। एके मालिक के है? हम। अपने मालकिन से पूछे यहाँ? नहीं यार, उनसे नहीं पूछे। तो फिर काहे बेचा था? हमार मन कहा था। तोहार मन कहा था, तू एका बेच लेब्या? हाँ। पैसा हजम कर लेब्या? और का? पहले जा चाची से पूछ के आवा। नहीं, पूछे ना जाओ यार, पूछे जाओ तो झंझट हो जाए। काहे झंझटवा हो गया? अरे कुछ खाए पिए के बाद से बेच ले तो ठीक रहे ना चुपके से। अकल का जौन आटे हम मोबाइल बेच ले हो, पता लाग कि जौन आटे डॉक्टर बेचवाए रहन, दही झरक नाती भगवती गाड़ू हम बनवा जाए। तो नाम ना ले जाए ना। हाँ। बता दे फिर आई। हेराई गए। तो का ई मोबाइलवा जौन आटे केहू चुप्पे से लेके चले? तो? एक दिन तो सामने आए, मान लिया तोहरे घरे कौनो काम से चला गा, आ फोन आए, हेलो, आ तोहरे इतने मैडम आ गई, तई रुकाती के का मोबाइलवा आया। हाँ। ओकरे बाद दे पड़ा पड़ा दे लागे के अच्छा, बचाए। कह दिया खरीदे रहे ना। हमका लागत ई मोबाइल आ चोरी के। हाँ, बहुत सही कहा डॉक्टर साहब। तब इतना कम मांगत बा ई। ये कम मांगत है, हाँ। ओकरे बाद ये सोचत है कौनो तरह ई तो ओकर डिब्बा दिखाई दे, डिब्बा। कौन डिब्बा? एक मोबाइले का है। डिब्बा तो हमरे घर में 70 ठी रखा होए का। हाँ। 70 डिब्बा रखा होए तो का हम 70 मोबाइल के मालिक है? यार, एक ही डिब्बा दिखाओ यार। यार, प्यार ना जानी था। सीधी सीधी बतावा, मोबाइल पाया कहाँ से? हाँ। नहीं, तुरंत हम थाने चलते ही फोन कराए। काहे बरे? समझत है? लावारिस मोबाइल। लावा, हमार फोटो बा ओमे। के का फोटो? हमार। फोटो तो चाहे जे डार दे यार। कैसे डार दे अबे यार? इनके नाम फोटो हुआ है, हाँ। तो का जौन आटे कह दे कि हमार फोटो हुआ? हाँ। हैं? देखा भाई डॉक्टर। हाँ। चोरा भैया। हैं? भैया चोरा आई। चोरा? मोबाइल खरीदे, चोरा आई। खरीदा। ई चोरा? चोरा आई। कैसे तू कहा था? ई एक दाई चंडिका में पकड़ा करा। हाँ। चंडिका तो फूल बेचा देता है ना? ई चोरा। चोरा? चोरी के मोबाइल आ, ले आज नहीं फंस जाबे। पैसा तक ना ले। हाँ। अब एक ऐसे दे। हाँ, ऐसे ले ले चले। लेकिन एका देखा समाज के चला ई चोरा। चोरा? ई चोरा। पकड़ के थाने फोन करी, मारा जाए। बिल्कुल, पहले मारा जिन, मारबे पीटबे, गाँव देश के मनई हैं, दिक्कत होए। हाँ। इनका चोर है, इनका पुलिस के हवाले करा। काहे बरे पुलिस के हवाले? अरे, काल सैया लाल की जियरा कट के अटक गरा रतिया में 2 बजे यार। कहो। ये जौन चूनी रखे हैं, तू सैया लाल के जियरा, हमरे सैया लाल, हमरे सैया लाल के जियरा। देखा, ज्यादा गरमा जे। हाँ। तू उससे ज्यादा गरमाई जानी थे। गरमाई दिखावा। अब भाई चूनी खड़ी कर दे, मैं खट गरमाई चूनी खड़ी कर दे, 1000 रुपया दे दो। काय खड़ी करी? नहीं, खड़ी कर दिखावा। खड़ी कर दीजिए, काय खड़ी कर दी? गरमाई गया थे भाई, भगवा इंजन की बैठ जा, बैठ जा, मोबाइल खरीदा तो खरीद लिया। तो कौन मोबाइल लाओ देखी तो? देख जो का हो? हैं? हम हमसे बड़ा चोर है तू। कहाँ है मोबाइल लावा देखी तो? हम हमसे बड़ा चोर है। हैं? देखा डॉक्टर, एक बात बता दी। हाँ, बतावा। इज्जत से मोबाइल दे दिया। कौन मोबाइल? नहीं तो इंस्पेक्टर से बता दिए। जहाँ जैसी बताई दिया, ट्रांजिस्टर से बताई दिया। मोबाइलिया हमका देबे तबे तो देबे तोहका। हाँ, मतलब तू मोबाइल हमारा चुरा ले। तो है मोबाइल? हाँ। केहू देखे से? कहो ए भैया, इनका कबो मोबाइल ले देखे यहाँ? तू देखा ना? चोर आई। देखबे नहीं भैया। हम तो बिल्कुल नहीं देखे। कभो हम तोका साल 2 साल पहिले तक अब मोबाइल लेहे देखबे नहीं, तोहार चेहरा देख के लागत है कि मोबाइल तोहरे होए। मुड़वा मुड़ा दी नहीं से तू नहीं चीन्ह पावत हम। कौन मोबाइल या इनके? कौन मोबाइल आ? बड़का मोबाइल है। इतना बड़ा? हाँ। तो ओकर जेबी में केहू नहीं रख सकता है। कहो, इतना बड़ा मोबाइल जेबी में ना रखे के लुकवाई ले। यार, कैसे आदमी से यार। चूतिया जिन बनवा। चोर कहत रहा ना? चोरा ही। कहा? ई चोरा? चोरा। अच्छा। चोरा। यार, तू सबे फंसावत है अब हमका। फंसावत नहीं न, मोबाइल लावा पहले। अब तू हाथ जोड़। मोबाइल लावा। ले लिया। हाँ। बताया जिन देख के जहाँ। लाई लिया मोबाइल, पैसा दिया हमका, तोका नया मोबाइल दी। मोबाइल दे दे हमारे। पैसा दिया। पैसा। तू हमका 10 रुपया दिया, तोका मोबाइल दी। 10 रुपये से नहीं। हाँ? अरे हाथ जोड़ लीने यार, बेसी बड़ा का हुआ यार? तो हाथ जोड़ दे, जौन दुकनिया पे है, हाँ। चाय पान का ऑर्डर दे दिया। ठीक है। इन्हीं से हाथ जोड़ के, हाँ। ओकरे बाद तोका मोबाइल दी हम। अच्छा, चाय पान? हाँ। तो पैसे न खर्चे हुए? अरे पैसा का, मोबाइल तो हम चोरी करत टारी, तोका टच मोबाइल दे, यूं मोबाइल दे, हाँ। समझता? देखा, देखा जिन, देखे के पैसा लागे। सुन लिया। हाँ। अब तोका हिंदी में बता देते हैं। हिंदी में हमका बात नहीं करा, हमका अंग्रेजी में बात करा, हिंदी हमका ना आवत। तू देखे यहाँ? हाँ। उमरी चौराहा देखे यहाँ? हाँ। ना देखे। ना देखे ही बा। वो पिपरे के पेड़ है जो। पिपरे के पेड़ ना हुआ, जमुनी के पेड़ है। अरे यार, ओकर जामुन के पेड़ ना हो। हाँ, ठीक है भाई। लो हो। प्रभु, हाँ, चाय पिया जा। पैसवा देबे के जाई हम। के? तुहिन। किस पैसा? मारी का यार, इनका दुकानदार दिमाग खराब करे। चोर चाणी का मोहित बात करा जा, इतनी देरी तू मोहित का निकाल बात छोड़ लेत है जौन हो इनके पास, और कुछ तो होबो न करे। ए, यार, ये तमाकू है, कुछ जने कामे ना आई। छोड़, बर्तन नहीं भैया। तो खानवा के तम खात है। हाँ? खानवा के तम खात। ऐसे खा लेत हन कैसे कुकुर बर्तन में। अच्छा, तबे हम देखे एक दिन जौन अपने केला के पात लेके आवत रहेन। हाँ, हाँ, हाँ। ये बर्तन छोड़ गाँव नहीं। बनमानुस है का बे? सुना। हाँ। केला के पात में भोजन नहीं कराए पाते। बनमानुस है का तू? हाँ, तोका बताए देते हैं। हाँ। हाँ। सोचा था तू बटुई में बनवा था, तो बटुई में खाए, अरे यार, का नहीं कहा पगल घंटी से हमारे आज पाला पड़ गया है, का बोल यार, मोबाइल दे दे बस। किस मोबाइल में? दे दे रहा है तो मारा मारी हो जाए भाई। हो जाए, हम तो चाहत ही, हम तो ढेर दिन से हाथ साफ करे हो जाए, ये बहुत देवे पड़ा। अरे यार, काहे गरमाता है? गरमा जिन। यार, गरमा जिन। उठ के बैठा चुपचाप रह, मार, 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 तो तू बैठ जा फिर। हम तो बैठिन जा। हाँ, बैठ जा। भैया, अरे, ये सब पगलाई गया है, इनके चक्कर में आया जिन। ये हमरे काका हैं, वीडियो तोका सबका अच्छी लागे तो डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब करा, वीडियो का शेयर करा, और ये चाचा हैं चोर ओर न वहन, ठीक है, मजाक करा जात रहा। बहुत बहुत धन्यवाद।